चला हो जल्दी जल्दी। चला ती आई, गिर पड़ी का? आज आलू बोई देइ क बा है पूरा। आलू, हम कबो बोए ना, हम बोई ना हुई, अपन बोआ। हम तो कुछ जानित ना है, हमें बस खाली आलू बोए के बा है, समझ में आई कि ना है? बोए रहे या ना बोए रहे, तो हम माई बाबू सिखाए हो ना सिखाए हो। माई बाबू मन ना सिखाए रहे ना, हम जानत होते नहीं, बियाह नहीं करते ना, माँ बेटी के आलू बोए के पड़े इतना। हला, हला पकड़ा, समझ ना आए। यो सिखाए ना। तो फटाक से उड़े। का करी? हला, हला कुदार, और का पकड़ा, बोऊ हम, खींचा तू। ओ, खिंचाई देते फटाफट बोआ। ए, हम कहत यही हमरे ना आए बोआई। जावत है ये बोआ ना। कैसे बोई? नाटक ना करे, ठीक पहले बतावा हमका। काव करी अम्मा? फटाफट खिंचावत है, फटाफट बोआ। काव करी? ना दिकाड़ू दुपारी हम लियाई आई हैं ना आलू बोवई। हाँ, बोबू ना आलू। काव बोई कैसे? ला बोई दे थाई को। लगाई जाई देख। कैसे आलू बोवत हऊ? जैसे हमरे आवत वैसे हम अरे, बोई। इतना लगे लगे आलू बोआए? और कैसे बोआए? हला ला बोआ, अपन हम ना बोई। हाँ, देखा, ज्यादा नाटक जिन करा, समझ में आई हम ना? नाटक नाहीं करत यही, जैसे खाली हमरे आए वैसे खाली बोई। खाली खाए भरे खाऊ। हाँ। हाँ, पेट बात खाबे करम ना, तू का जरतिया देख के? गौने सुतरी हैं ना, नई नई दुलहिन भई हैं। नहीं। हाँ, 8 साल होई गवा बे, छिनारी के अब तक इन्हें कुछ तबो दू लड़कियां नहीं पैदा कई भाया। समझी में नहीं आवत। जैसे आए वैसे बोई चाहे बोआ, जैसा। दूर दूर बोआ, ऐसे ना बोआ, तो ये देखा, एक यहाँ रखे, एक यहाँ रखे, एक यहाँ रखे, ऐसे बोआ, ताकि दुनो ओरी जगह हमहू चाहे, पेटे में रच के जगह रहे त कहीं, अरे, पेटवा ही नाहीं भरत हमार, पेटवा ही नाहीं भरत, पेट भरत है ने। बोआ ता, ताका मत टुकुर टुकुर उल्लू क दइया, समझ में आई ना आई? अरे तो जरूरी बाबा, आए बोब इतना दोपहर बाबा, रात संझा का आवा बोया। संझा के नहीं हमरे कुल काम लागत या। संझा होइ जात कहबू, अरे रात होइ गई ब्या। देखाता ही नहीं ब्या। अब रात होइ गई बाबा। हाँ। अबे गए हम रो बनवाई के आए, तब से कब चले फिर जाई इनका हम काम करे। करन है बा, मारब बा, पट्ट से मारब बा है। ऐस करे फट से। समझ में आई ना आई? वह फट से बैठ का लखत हऊ? बोवत यही, मारे ही बैठे आन। बोवत है। अब बोवल है, बाप फरसिए, फरसिए मारब बा कुदरिए, कुदरिए। जे मैं पैदा किए सो कबो मार पे नहीं किए। हाँ, पैदा करे। यहाँ एक मूड़े बैठी है वो। बोआ बोआ अपन। फटाफट बोआ यार। बोई दे कम से कम। जैसे बताओ तो वैसे बोआ ना भैया है, देखा ऐसे, ऐसे। हाँ, ला मार दे, चार थपड़ा ईच के, वहीं भैया, भैया बोआ, बोआ करत है। मेरे जैसे आए, मुझे बोई। बोआ ऐसे ऐसे दूर दूर बोआ, आ देखे, कहे पे और इतना एकदम उठा चुगावे लागत है, नुसुई घलाई लेथिन। दूर दूर बो बे, हट। ऐसे बो। अरे। ऐसे बो, इसे तोप दिए तो। समझ ना, हम मरबो करब बहे हम, समझू ना है। सही से बोआ। बोआ दे। बोआ। का बोई? काम करी तू बोआ। काउ करी अब? खना, अउ का घर्रावा? ऐसे, ऐसे? हाँ। अब काउ करी? बोलत है। फटाफट होइ गया, खींचा। हाँ। हमका कहा ऐसे अरे है। तू का बोलत है? इतना दूर, दूर। अरे दूर, दूर होइ गया यार। अब देख, ध्यान ही ना देत है तोहार, तोहरे चक्कर में सरवा हमरे कुछ हम भुला जाए। अल्लाह, तू बोई का आम जाती है, हम ना बोई। ऐसे क्यों रे? खाली है तू, जाओ मत। हम जाब। कैसे ना बाबू, हम मारब भात दुई पड़ा का। अरे, आ मारबा। और का? आया का? हमरे बाप देन बा, जवन दहेज ले ले धरे चापत यहाँ, जवन हीरो नहीं सजा, समझा? बाप। हम ना बोई। ना बोई, जो करे कह लिया जा। सुने, सुने। ना बोई। बोए ज, बोए जा। कम से कम बोए जा, समझ में आई ना, दिमाग ना खराब है, बार, बार, पट, पट, मार, बजाए देब है। मारा तो है, समझ ना। मारबा। नदी गाड़ू नहीं, तू मारबा हमका। मारबा ही कुदरिया कहीं। अरे? मारब ना, सम कह देब, समझ लिया। कुदारी से मारत है। अरे, अरे, ई का भे? मरबा? अरे माई। अरे माई, देख। ई का मार है तेरे? सारे माई, सरवा पारे हो, जवन हो, जब मर के त खेते में आलू पर चार दे, तब, तब मार दिए ना हमका। का किया रे बहू है? ए, कौन बोई? कैसे ना बहू? ना बोई, का करबू? तू बहू तो हर माई बाप सब आके एक बोई। तू बोवे तो हर बेटवा बोल। अरे, कैसे ना हमारे माई धक्का मारत है वो? भैया, मार दे का है माई? ओ पिटावे के? मार दे। हमहू मारब। हमहू मार से। हमहू मारब। चापत कहीं, कहीं मैं गरम गरम रोटी चाहे। हाँ। खनवो बनाई दे, आलूओ बोई। मरबे। हाँ, अउ का? आलू ना बोबू? मरबे। ता बेटो कहीं मारे न हमका, जब मारे न मऊ मारे। जब तो सिखा, सिखना, सिखना। ना सीखब सहूर। इतना बढ़िया बोआई सिखावत है, बताओ। कैसे ना सीखबे? हमार माई बाप हमका खियाई लेई। माई बाप खियाई भाई ले। देखत हौ नहीं झपड़वा ना? ये झपड़वा में बात, भाई हाँ, तो ताकत बड़ बड़वार हउआ, हद जिन पार करा, हमरो बा झपड़वा। ऐसे बता दे। ये तब के इनका हम। अरे। अरे। रहाई दे, रहाई दे, माई। माई, रहाई दे, रहाई दे। गाड़ू तो है मेहर मारा मार पा, पट्ट से मारा पा, समझू कि नहीं? ये माई बेटवा सल्ला बन का रे, मारे सल्ला बन का रे। अब इनका, अब हाथे से न बनी। बोआई सिखावत है, बोआई नहीं सिखाता, बतावा। ना सीखा बोआई। अबे हाथे से न बनी है, अबे लाते से बनी है। वाह। ना बोई। चल, ना बोई। रसोई घला। चल, तो हम अरे माई, तई रहाई दे। इतना बढ़िया में का बतावत रहे। इतना बढ़िया बतावत है, बोलते नहीं है, तो का करी? चल। हाँ, भाई, हम बताई तो के बोल के। हाँ, दे भैया, आलू देता। ले। सिखा रुचे माई के। ला, ला, हाथों ला, बताई। मरवाए के जुड़वाई गया हुआ, जुड़ाई गया। हम आए रहे, हम आए रहे, ये ठियन। हला थामा, हाथ से मालू ला। हमरे गाँव में तो मारे हला पहले आलू ला, आलू बोआ चला घरे। हम ना बोई। अरे आलू ये हाथ हम और केहू पतो बोवती, ना मैं से बोवावत, तू बूढ़ा, तू बड़ी तेज है, या हमरे पतो एक के बा, तो हम एक के पतो से काम करवाओ। बोला ले अपने बिटिया, तार बिटिया बोई बहुत तेज बा करे, का हमसे बिटिया ना हमरे कथा लदाई देबू? लदाई दे ना, बुढ़ऊ कमाई धरे हो। कहो, तोहरे कुछ समझ में आवता? देखा ना, ये जना, ये कुछ छोपे बाटिन है, देश भर का कचराई है। अरे माई, सबेरवा गई रही, आज खनवा नाई बनाए बा। अरे पप्पा रे, का खाबे हम? उ त खनवा काली वाला संझवा वाला रखे बा। के खाए? हमहू कहाँ खाए गए, देखा थरवा गन्हात रहा। अरे बेटवा। कहा त खाना बनाई थे, गए हैं सबेरे से ब्यूटी पार्लर। और दोपहरे आवत हैं, त हम कहा, "चल रे, आलूइया बोल," कहत हैं, "अरे, हम फेशियल कराए के आई है।" मेकअप करावत हैं ने। हाँ। चला बोआ। हमसे ना आए बोआ। अब इनके इतना लाजो नहीं लागत, देखा। अब देखा नहीं हो। आँख दिखाए ना। ए माई, मुड़िया अबे तक ना नीचे होता है। ए, कैसे होए? हाँ, हमें तो, हमें मारे तो अहूँ को मारे। गरीबे, गरीबे घरे जब तू सब मारा तब ना आई। पटपटाई दिए धई के, पाए रख खपड़ा फ्री के पाए है का? हम अपने माई बाबू के परी रहे। घरे खोदिन तब तो हाँ। इज्जत होत है ना। छुछ माछर घरे कैसे होतिन? आ देखा, हमरे माई बाप के ऊपर छुछ माछर जिन झाड़ू सम, तू छुछ माछर हो जा, तार खानदान छुछ माछर, तार बेटवा खुदे छुछ माछर है आई। हम बोइब ना आलू चाहे जवन हो जाए। अब तो, अब तार, अब पिटाबू। हम ना बोइब ना, का पिटबू, पीटा। बोआ तो हूँ, बोआ, पीटा। सुने, उनका छोड़ा। बोआ, बोआ तो हूँ, बोआ तो हम मायू तो बाबू वहीं बोई। ऐसे कमाई ना खिया रखे हैं। हमरे माई बाबू के ऊपर चढ़ा जिन ना, जब बजाए जब समझ लिया, हमें हल्के मत लिया। अच्छा। समझा? हल्के मत दे। माई बाप के ऊपर चढ़बा तू। आज काम करे के बुआ ने, तो रोज त कहब, "एक लोटा पानी ले आऊ हो," तो कहीं, "अरे, एक धूप लागता, धूप।" नहीं, तो हर दूसर में हराई करत ही नहीं बतावत है। ज्यादा बोला जिन समझा नहीं, कनवा धाई कही ठीक है। चोरी चोरी साड़ी कचारत है, कुल करत अपने माई से बताऊ तो नहीं, हमार साड़ियों कचारत है, कुल काम वही करत है। हाँ। ऐसे कहो, हाँ। करबू, अब, काहे ना करब? अरे यार, ई कौन बात बा है? पर्सनल बात तू काहे बतावत हो माई के? करब ना। पर्सनल बात काहे तू बतावत हो? रच के मूड़ पिराए ना कहीं, तू जा सोवा, हम जाती खाना बनाई लेबै। कुल करत के माई से मनो लजात, ऐसे अलगो बोइले। अरे यार, हम कहा संगे रहबू, बातचीत करत करत बुआई जाए, सरवा पता न चले। अब तोहे बतावत ही, तब तो नानकल बिटिहनी भाई है, तोहे समझ में नहीं आवत है। झापड़ खींच के। अरे यार, छोटवारे समझ धई दे ने। छोटवार समझ के। समझा करे रच के। अरे राम रे। हाँ। नदी का। अब बेटवा बोलत बाटे। अब गरमाता ही है। ले जाते केवड़े भीतर बंद करके का। अरे राम रे, हाँ। जो घरे। एका बेटवा, एका ले जाता घरे एका। अरे नाही माई, एका घरे कैसे हम जाई देई? अच्छा, ऐसा का तू एक तो इतने दिना बाद खेते में आए, एका पता बा कि तो खेत कियारी कहाँ कहाँ बा? अच्छा, तू बोआवा, हम जाते घरे। यहू ना जानत रहन कि हियाँ आलू बोआए। अरे बापा रे। ट्रैक्टर भेजे सबेरे, हम कहा जोतवाए दू हो, कह दू वहीं के सामने वाले खेतवा में लगवाए देही। अच्छा, मतलब कि मावा वाले खेतवा में? हाँ, अब इन्हें पता ही ना बा है अच्छा, तू मावा वाला खेत कवन है। हाँ, अरे, जब खेत में कब तब जानिए ना, तो तू इनसे कहा था बोआवा। ना, तोहरे गाँव में बोलाए देते उतने सब। हाँ, 6 साल होइ गया आए, अब इन्हें ये ना पता सरवा कहाँ खेत बा, कहाँ काऊ बा, कहाँ कैसे होए। अब ये नई नवेली, नई नवेली आवत हैं, जितना उन्हें कुल जानत हैं। अब हम जाते ही घरे। कथा कही बा जाई हम। तू कैसे अपन जा? हम जा, अब हम ना बोइब आलू। माई गई, हम ना बोइब आलू, अपन ही बोवा अकेला ही। अरे, अरे, अरे। माई अब बोवा। यार आओ, यार आओ। अपने माई के बोलावा। माई आवत ना। हाँ, माई आवत या। बुआ। अरे यार, बोई लेबू, खाए के बढ़िया लागे। पहिले क बा, तब ख बा, पहिले कर, तब खा। हाँ। करत अब खा। हाँ। आज के उमे की आलू बोवत या। ऐसे क्यों? और एक देखत है भौजाई तहर बोवतिन, बड़की भौजी बोलाई लिया अपने। बड़की भौजी त हमार रोइछा ही देखत है, एकदम गोरी चिट्टी बा है। हम कहा तू तो फेसियल कराई गोर भई है। हाँ। हाँ। ओ बड़ बड़वार नाम है खेते में, हम आई चली आलू बोई। बड़ बड़वार। तू अच्छा ई बतावा जना एक्कई में हऊ का? अब वो अपन करे न करे, तू करबू, अपने बिदे करबू, हमरे बिदे करबू? नहीं, नदी गेड़ू का आज बताई, बोआई ले आलू। चलो बोआ, बोआवत यही को मस्त के आलू बोआए हो, पूरा खेत बोआई तब चल। कैसे भनभनाई के एकरे बाद है, खुश होइ गई हो। अरे हम तोहरे संगे संगे बोई भी खुश है, बहुत जल्दी जल्दी बोई चला। जल्दी जल्दी बोबू? हाँ, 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 जल्दी जल्दी बोई। हम सोचे ना तू तोहार माई मिल के बोई लेबा, वैसे तोहार माई ने हमें पसंद नहीं है। काहे? बड़ी जरजरई है। जरजरई है? हाँ। इतनी बढ़िया हमार माई बा, तू कहत हऊ जरजरई बा है? अब तोहार माई तो वही बढ़िया है ना, लेकिन हमें ना बढ़िया नहीं है, हमार चले कदी उनका गटई चाप के मार हाँ, ऐसे हमें तोहार माई नहीं बढ़िया लगती। हाँ। हाँ, वो हमें जरजरई लगती। और का? दामाद मांगत ही ना, इतना दे दी, अबे तोहें अच्छी नहीं लगती। जाए के बाद कुर्सिया नहीं देती, पियरा वाला मीड़ा दे दे कहीं ले। तो लब आऊ बैठे। दामाद बेटवा के समान होते हैं, लाइक बैठ लेवा करा। हाँ, तो तोहू बिटिया के समान हऊ ना, हमरे माई के। तब चली जा, हम ताना मारत है बुआ, ताना नहीं मारत है बुआ, फटाफट। हाँ, फटाफट बोआ। हे रच के छोड़ के। हे, ऐसे बोआ हर से, हाँ, ताकि हर से माटी चढ़े। चला, अब तू हमें बतावा कर, हम काम करा करम ना। हाँ। ठीक है, तू हिंचत रहा। हाँ, हम हिंचत है। फटाफट काम करा। आज बाद यादव करही मेहरारू संग ही आए रही आलू बोए। आलू बोए मेहरारू। तार मेहरारू बहुत नीक बा, घबरा जी, बहुत काम करत है हम। इतना काम करी ना। इतना झगड़ा करे के बाद तोहे का मतलब बा? झगड़ा कइ लिया ना, अब ना करब ना, अब झगड़ा ना करब, अब धीरे धीरे खाली बदला हमार माई, हमार माई सोचत हो लक्ष्मी लिया है, लक्ष्मी लिया है घरे। लेकिन कुलक्षणी होइ गए ना। कुलक्षणी होइ गए। हाँ, लेकिन हम ना, अब जैसे सब कहत है ना, जे बोलत है वही जनात है, जे नाई बोलत तो चुप्पी रहत है, अंदर ही कुल काम के पता नाई चलत है ना। अब देखा हम धीरे धीरे कैसे करब, बताई तोका ना। ठीक है, तनी जल्दी जल्दी करा। जल्दी है, जल्दी करे। अरे रच के सोताई ले, गोड़ पिरात है। हाँ? गोड़ पिरात है। अब हाँ, गोड़ पिराए लगा? हाँ, बहुत तेज पिरात है। माई ज्यादा बुढ़ाई गयो का तू? हम ही से लागत है यार, बहुत गोड़ वोड़ पिरात है। नाई, माई ज्यादा बुढ़ाई गयो का तू? अब काम ना कर पावत है, जौन चाहे जौन समझा, का बताई तुमका। बोआ फटाफट, फटाफट बोआ, धड़ाधड़। बहुत ही है। और देखा, सही बा? हाँ। ए रे, चाऊ नजदीक करे। ए, आई। तीन। हाँ, ऐसे सही बा ना? हाँ, ऐसे सही बा। ठीक, ठीक, ठीक। गोड़त रहा। इतना गझिन बोबू हो? हाँ, हाँ। तू तो हमार भट्ठवे बैठाई देबू का? अरे, सहराई चाहे ना, जल्दी से खत्म हो जाए। अरे, सहराई, देख, जंगर चोटी नहीं ते। जल्दी, जल्दी बोल। जांगर बचावे के मारा कहा जल्दी, जल्दी बोल। अभी बिसेड़ी ना बोला ना, हम चली जा, बता देती है। मैं बताई तो। आदमी यहाँ थोड़ा सी इज्जत करी ना, तब तो वहीं गिराई, कितना मार मारी ना। अरे जा तू पानी हम पी पाऊँ। अरे जा तू मेहरारू जात होइए, तब बच गया ना, बोला हम इतना सब पड़पड़ाई के बोला लम्मा कह दिए। आए तब का? अहे राज के तू गोड़त राम सोता ही रच के। सोता न, सोता न। यार अब सोता पोता न, वो सोता ही ले। कहाँ जाबू सोता है तू? काम लागत, ई बैठ सोता ही ले। कहाँ? ई। नाही, अबे चला बोआ। अच्छा। सोता होता न। ठीक बा, बोआ। हाँ। चला। ई बोआ जो। हाँ, ये बोआ जो। फट से बोआ। अब बताइए हम। सोता होता अब ना। नदी गाड़ा के चक्कर में पड़ के ना हम बर्बाद हो जाती है। हम तो यही हो तब। जल्दी जल्दी गोड़ा। गोड़े है, पहले बोल। चल रे तू, चल पौरानी है। अरे है, अरे है, अरे है, अरे है। अरे कैसे रे? बताओ भाई। अरे है। अरे कैसे रे? अरे है, देखा माई, माई देखा, देख, देख माई, माई देख, देख, देख माई। कैसे रे? ये गाड़ा। हेंगा है। हाँ, हेंगा है। चली जाता। मिर्चिया कितना बड़ा तंदुरुस्त की है। हमारे चले गटइया में रस्सी लगा दिया, खिए पान घरौते लेके जाई, खेतवा सामू सोझ हो जाए। हाँ, तब यही कुल मेकअपवा ने, कुल धोआई जाए। कहाँ धोआई जाए? एक दइया में। तो आई है का, हमरे बहुत जने हैं। अरे, तो एक दाईं धोआई जाए, तब के देखत है? हाँ, देखे। एक बहुत जने हैं हमरे। अच्छा, एकर बाद तू पसंद ना आई। नाही माई, ई कॉलिंग कहा त कॉलिंग करब ने, हमें लगा त अपने भैया के लगे करे। अच्छा, पूछा था। हाँ। हमरे भैया के ऊपर जाए कि ना चढ़ू ना, ये देखा था, इसे मुँह में भर के देखा ने, समझा? देख ले, देख ले। बहुत बोलत यहाँ। अरे तो उठा के कान फाड़ देते। बा? नदी का खदेड़ के भाग, खदेड़ के। जाती है, अब आई ना। जाओ ना। माई, तब इनकर का करी बताओ? अरे का करबा? एका दुई छापड़ मार के ले जा तो पहुँचा दे। एक कब सहूरा ही ना आई बा। कथा सहूर बा। और दूसर देखत हूँ, नई नई दुल्हन आई है, खेते में काम करत है, अरे बताओ। हाँ, और ये खरपतु पतोहिया। हाँ। अरे मोर भाई, भाई, दोनों के आए बेटवा, इतना काम कर बाटे ये। तब बताओ। देखत बन बाटे। तब? हम वैसे पतोह चाहत हैं, बाकी नारद निकल गए हमें तो। ई नारद नाई है, ई नारदा को माई है। तू ऐसन करा, एका ले जा पहुँचाए कर नैहरे। नैहरे पहुँचाए दे का? पहुँचा दे का? कह दे भाई, हम तो सोचे पहले एका धोई दे का ही खेतवा में। धोई नहीं, खेतवा जिन धोआ। जाए घर धोई के पहुँचा दे। हवा जोन जाए बैठी है ने, सोचे पहले ले चली, पहले धोई दे, धोई पहुँचाए दे। जा वहाँ कह धोई पछाड़ दे, पछाड़ के एकरे बाद ले चली पहुँचाए दे। पछवाओ था ना, हाँ। कितना वो पछाड़ दे। हाँ। ले जा। बहुत लुगा पछरवा जा, हम जाते अपन आज ही के पछाड़ दे। आज हम अपन आलू जाते, बहुत चीज पछाड़ा। ठीक बा। हाँ। ठीक बा। तय कर लिया। जा, ले, जा। ले जो का बोत रहा, हम आवत है। खिंचाए है जब तक बोई दे। जा पछाड़ा ओका बाल के। हाँ, ठीक बा। बोवा माई बेटवा आलू, नदी गाड़ू नहीं था, मार मार आलू बोवई हैं। इनका नौकर लगी है, हम आलू बोइबे। मार देन थपथपाई के हमका। बोवा हुई हम अपनी सोसाई ले तन क्या। अरे बाप रे बाप। बेटवा ना एकदम रद्दी हन, बतावा इतने घाम में दुपहरिया में सब आराम करत हो, सोवत हो, लइया चला आलू बोवा, आलू बोवा, हम कबो कुछ कौनो काम ना करबै जौन। कैसन हो? ये बैठिए बरबरात हो। का करबै? हाँ। घाम लागत रहा, भाग जाए, आए छाए बैठे हैं। छाए बैठिए, घाम लागत है। हमरे नाई घाम लागत, हम मनई नाई है, तो हमार मनई है। या, उल्टे टांग या। उल्टे टांग। वहाँ तो खटत रहा, खटत रहा, मर जा, जा हुई खट के। हमें नाई खटे के बा। हमका नाई मारे के बा घामे में। कम से कम आई देख लेवा कर कैसे के कमवा करत है, तब तो हाँ, पता तो चले। करा ना। हाँ, करा। खाली कहबे करबू, दिन भर घर में बैठा रहत है, आराम करत रहत है। ना करब ना, हाँ। तोरे का जो जा करा। चला, करे के पड़े ना जा। तो, कैसे ना करबू? ना करब। तू करा तो हम कह दे। ए भैया, ए भैया, कितना मारे हैं? अरे बिट्टी, ई बहुत बड़ी हरामी है। अरे, और मारा, और मारा। हमने घरे मारवा। हरामी क्या बना, ये जिभिया में मटी लगाएंगे ना, खींच लेता हाथ धर के। मारी का घुमा और का? मारे देते मारे, हमने घरे और मारा। बहुत आगे लगे भले। माई लोग चली जाओ ना, फाड़ दे तो सबके, कुकुरी लोग, डाइनिया हूँ। आइन चढ़ावई, कुलारी पड़ो के सब चढ़ाई दिए, हाँ, जब मारी ताई कुल मिला मजा ले। हाँ, मजा ले। हमरे माई से मनवा था, माई तुम्हारी टंगिया था खींचू है। तो आज माई तू दोनों जने वैसे ही है। तू माई, तू माई वैसे ही है, दोनों जनी। हम सब काहे कहत हऊ? जब काम ही करवाएब ना, चला हमरे नैहरे, हमरे माई के यहाँ पहुँचाए, तोरे लगे कबो नहीं आई। हाँ, नाचे नहीं आवे, काहे आंगन में टेढ़। हाँ, चला हमरे माई के यहाँ पहुँचाई, अब हम ना रहबी तोरे घरे। मार, मार, कुल भूले दी। जल्दी से आवे, हम चलत हई। फिर खींचे, अब सोता न। अब आई के फट से जा, घरे से पानी फानी लेके आऊ। हाँ, जा बते। हट गया। जल्दी से आवे, बैठ गए, ये फुसुर फुसुर न सुनी ना खलाए रहे। जा बते जब ना। देखा तब जूझ गया रहत। जा बते। हाँ, जल्दी से। नदी गाड़ू नहीं ते आवत वहीं आलू बोवई आई, भगौतुक लूटुक नहीं ते आलू बोवई आई। हमें नौकरानी बनाए हैं। इतना नकल न करी ना, पास ही न होई। हम चलते ही आराम से सोई बेडे पर, सोचे वहीं मारा ही रोवत होवत होई। अब ज्यादा हमसे लगी ना, चली जाम नैहरे, काम धंधा हो जाए तब आइब लौट के। जा बोवा मजा ला।